अपने जिंदगी से बहुत हम परेशान होइ गए इनसे, अपने मलकिन से। अरे माई हो, मुँह पिराला, का बताई। का भा हो भवा, के बड़ा उदास बैठा है? अरे यार, का बताई तुम्हें भवा, बहुत परेशानी। ला बैठा, फिर आवते बताते। बैठा है, लावा बैठी। अब तुम्हें भवा का बताई, हम अपने मलकिन से 3 महीना से परेशान हैं। अब वो कहती हैं, "चला बाबा खियाँ दिखा दे, बाबा खियाँ।" अब तू बतावा अपने मन से, हम उनका बाबा खियाँ ले जाब, सारे पैसा लेंगे कि नहीं? वो तो लेंगे, बस सारे अब मार दिए 10-12 हजार तो। तुरंत मारिए, कहीं पैसा दा, ई भा, ऊ भा, ई निपोरा, ऊ करा, और ई कुछ ना। वो कुछ होए के ना ना। और 2 साल हो गया शादी भए, उनके गिरहरा ना होता है। ठीक? और ओकरे बाद का कहा कि भवा, इतना परेशानी, परेशान, 3 दिन से लड़त ही हैं, माँ मुँह भैया भाई। अब उनका हम अकेल भेज दी, हम जानते ही, हम दुनिया घूमत ही, कैसे यहाँ बाबा हम जानते ही। हाँ, तो जानते हैं। सारे ढोंगी होते हैं, सही बताए, ढोंगी होते सारे, सब ढोंगी तो सारे भैया हैं, एक नंबर के। खाए सारे इनके जुआत ना, ढोंगी, ढोंगी वाला रूल बना लेंगे। बस, बांध ले, चंदन लगा ले, बाबा बन गए। और ये है कुछ कि पता ना 24 घंटा रहे। घूमत रहत ही। घूमत रहत, कुछ पता ना रहे। अब बताओ, हम गलत कहते ही, उनका कहते ही कि चला, तोरे नसीब में जौन होए, उहे होए। वो तो है ही है। सही ना, बाबा के लगे चला, बाबा कानी कावा, हाथ देखाओ, हाथ देखाओ। बाबा के लगे कतई ना लेके जाए। कतई, वो रोकत ही, कोनो गलत तो ना कहती ना? नहीं। बिल्कुल ना ले जाब यार, चाहे जौन हो जाए, हम जाब तो ना बाबा के लगे, तो पक्का है। ले ना जाया। बिल्कुल ले तो ना जाब, चाहे जौन हो, डिस्टर्ब है, कोनो दिक्कत ना ना। अच्छा, चला आराम करा, हम कहूँ जाई घरे वरे देखी। अच्छा सुना, एक चीज और। हाँ भाई। जात हा कहूँ काम धंधा पाया तो हमें बताया यार, काम वाम ना मिलता। ठीक है, सुल्तानपुर में जाब तो देखब कहूँ हाँ, मिले दे। पाया तुरंत बताया, ठीक है बाबा? हाँ, ठीक है। ठीक है, चलते हैं, बहुत बहुत परेशान है। मलकिनिया, पानी ला, पानी पी जाई, देखी बाजार में कुछ काम धाम मिलत हो, जाई देखी। और सुना, इधर या चली आवा कर, कहूँ बाबा साबा के लगे जाऊ ना, ठीक है ना? हाँ, हम जाते काम पर, काम हेर के आवत है, ठीक है? जा घरे जा, जा घरे जा, जा घरे में रहो, जा, जाऊ ना कहूँ। चलिए देखिए कहूँ काम नहीं। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम भोले शंभू। ये लो, बेटी, हाथ दिखावे। शिवाय। बाबा नमस्ते। ओम नमः शिवाय। बैठा बच्चा, बैठा, का परेशानी है? बैठा, बैठा। हमारे घर आए ना होता है। ये तो देखो तो तुमको। लावा देती। क्या चिक्कन है, बड़ा चिक्कन है। बड़ा चिक्कन है। ई का बच्चा के सथवा अंदर कइलू? ये कौन सा हो रहा है बाबा तहार? अरे हिमा स्टाइल यहाँ देखे वाली। ये स्टाइल आटे का है? हाँ। अच्छा। लावा देखी। तोरे पति देव में कौनो न कौनो कमी है, तब आगे दारा तोरे ना होता है। अच्छा। हाँ, उनसे जाए कह दिहु, तोरे ताँ की दवाई हेरे ही करबू का? तो बताई, हाँ, बताओ। मुँह अंधियारे संझा की हमरे अड्डा पाई जावा करा रोज, 5 दिन लगातार आई जा, तहार काम होई जी। ठीक है। ठीक है? ठीक है। हाँ, बिना बताए केहू साऊ और केहू बताऊ ना कि हम जाते ही यहाँ बाबा के लगे। ठीक है। ठीक है? हाँ, ठीक है। हाँ, और केहू बताऊ ना। ठीक है। हाँ, मुँह अंधियारे पहुँच जाओ 5 दिन लगातार, बस तहार काम होई जी। ठीक है। हाँ। हे मलकिनिया, मलकिनिया, अरे यार, ई तो ताला मारे यार, कहाँ चली के पता ना, कोनो गधारो ना दिखाता है। कबे ते अपने साची कहूँ देखे है? वो फोने बतलात नहीं, कहत नहीं जाती, हाथ दिखाओ। कहत नहीं हाथ दिखावा जाते हैं? हाँ, बाबा के। अरे यार, इनका हम थक गए समझात समझात, समझ में ना आइस। अब इनका हम कहाँ गए होए, वही रुपया वाले के यहाँ गए होए। अब हम चलते यार, गोड़ो तोड़ दे। तोरे मनसेधू मा एक ठी कमी है, एक दाँव तोहार डिटेल मा फिर बताए दी। तू रोज संझा के पाँच दिन लगातार हमरे अड्डा पे आई जा, तोहरे बाल बच्चा होई जी, जा खुश रह बच्चा। हे बाबा। अरे भैया, तू के है? का बता कहे? तू के है? और एक मनसेधू है। इनके मनसेधू है तू? का बता का? चापा नहीं। मर जा अभी लगता गाँव में। छोड़ दो भैया। भड़कावे आया तू? हाँ, हाँ। ना ये। का बता? हमरे में कमी है? और उनका 5 बजे अड्डवा का करे बुला, एरिया हमसे लगा, अड्डवा का करे बुलावता हमका, हैं? भैया छोड़ दे उनका। उनका 5 बजे अड्डवा का करे बुलावता, कौन काम बा? उनके बाल बच्चा हो जाइए गेदहरा। तू बाल बच्चा पैदा करबा? हाँ। तोरे मेहरारू है? हाँ, हाँ। तो तू सारे का जानबा, हैं? चला जा हियाँ से, ना टंगरिया चीर दे, सारे चीर के ना, वहीं गंगा बहा के। हाँ, हाँ। टंगरिया फेंक दे, ठीक है? ठीक। आज के बाद हमरे मलकिन के तू नवा देखे ना, इतना मार दे कि तू पहचान न में बच्चा है, ढोंगी। भाग सारे, भाग। दिखाया ना हियाँ ना कहा, टंगे, और देखा रे, देखा का कहे रहे हैं, हाँ? कहूँ जाए ना, ते मनबी ना, ना इसके, ये सब पटाए तो ना, ना रे बबकते, हैं? तो फिर यहाँ का करे आया? अब्बे चल तेका घरे पे, चल, चल, चल अब्बे तेका बताए, चल। अब्बे तुम्हें आज हम तुम्हें हम समझाए, कई दिन समझाए रे तेका। तू बाबा के लगे न जाता। और घरा खोल के दे रहा हूँ, मारा कहा महुआ फाट गया बे, जंतु ना। अगर आज बताए यही कह दो, सारे इतना ढोंगी होत हैं सारे, जितना तक पैसा लेंगे, हाँ देखत रहे, नरम नरम करत रहे ना, तुम्हें वो मार मारा कि तू भूल जाबू घर में चल। जब तोरे नसीब में जो लिखा हो, वह होए। लड़का लिखा होए तो होए। ठीक है, आज के बाद जाऊ ना, चल घरे, हरामखोर।